अरे यार, साला दिन दुपहरिया न जनात गया न सपहरिया। बन्हना बनावत बनावत हम थक गए। एक ही है लौंडा सार, दिन में जाए कहीं गाँव में छु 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 करत रहे, कुछ नहीं, ये घरे को घरे करत रहे। आवे दे ससुर का आज ढोंड़ा प लाद धइ दी, निपुरी जाए। अरे एक लड़किया न रहा, न रहा बराबर है। बतावा, गेहूं परा है खेते में, एक जनी है, उनका घरे से फुर्सत नहीं मिलत। हाँ? बतावा, ऐसन खइहैं, पाथर पानी गिर गया तो गेहूं नाश होइ गए। खइहैं, सब जने खइहैं। हमका का करे के है? हम आज बुढ़ौती पारे होइ गए, दो रोटी खाबे करी थी। अरे कहाँ, हाँ, सुनत यहाँ? अरे सुनात है कि नहीं तोहन का? हाँ? अरे कहाँ, हाँ? बहरे आओ। अरे, घरे में घुसरी रही है, दिन में घुसरी रही है, घुसरी रही है। कान कितना गर्मी लागत। ई बुढ़वा तो और नरक मचाए का, निका चर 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 लगा है। हम खाना न बनाई पाई एकरे मारे। देखी आज का करत है। अरे बताए थी इनका है। दुनिया काम हमरे लगे है। और इनका देख देखा चरचराते रहत हैं। अहे बताई थी। इतना जीव रोग होइ गया है ना कि लागत है कौन दिन चूहा वाला मारे वाली दवाई खाना में डाल दे दी, मर जाए। कावा, कावा चरचरात रहत है, खाना ना बनाई का? हाँ, तो सब जीव रोग कइ दे। हाँ, गेहूं खेते में पड़ा है, ओके के बांधे? टाठी टाठी कइ दे, तोका सबके खाए के, ऊ कुछ करे का है नहीं। गेहूं का हमरे अम्मा बनिहैं? बोलाए ले अम्मा के ऊपर से बांध दे, के बनावे खनवा? तो गेहूं बनावत है। अरे सबके चढ़ी नहीं यहाँ मूड़े पर अम्मा, नहीं यहाँ नहीं तो वहीं तू, तोका सबका हम पूछित ना। बतावत यह, एक जने यहाँ हूँ, गाँव गाँव लुक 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 करत हैं। खाना बनावे मार दाँत चरचराए के धाई देते हैं। जी बनावा। भाई बनाओ ना तो वो भी ना हो रहा है। नहीं जी बनावा। कौन सा है खुद बे? नहीं खाना ना लागे भूख हमरे, हम खा पाथर। ओका तो खब्बे खाबे एक एक टाठी चाप लेवे लइके। अच्छा, आपा बना। इतनी रोटी पाथर पड़ा था। हे भगवान, तेरी लीला ना निकला। अरे हाँ बुढ़ऊ। काम बतावा का हो? जबान खींच लेब हवे हम। चुप्पे रह का आते, का काम है वो बतावा। गोहूं बान्हे चले क्या है? गोहूं के मड़ाई, हम मड़ाऊ? खनवा का तोरे अम्मा एक नहीं है, ऊपर से। अरे तो अम्मा का बोले कि वो बेचारा ऊपर में यहाँ तो वो अम्मा के ऊपर का चढ़ी जाती है। तो केकरे ऊपर चढ़ी? हाँ, जने जौन का, हाँ, उनका नहीं कह सकती, गोहूं बना ले। उनका तो बह गया है वो। बढ़ाए है बहुत ना। उनका बढ़ाया दुलरउआ बेटवा आटे हमार, एकलौता। अरे। ले ले, एकलौता बेटवा। एक ठे लौंडा है, हाँ। कौनो लौंडिया ना आया, नहीं तब हम का करी? त ऐसे बतावा, घरे काम के करे? तो वही बिना बियाह करे, हम कहे, "तू रहबू, करबू।" हाँ, तो हम अटक के मरी घरे हो बहनो। झाड़ू पोछा हम करी, बन्हना हम बनाई। करबे ना तो का करबे? बस खाए रात, लौंडा चाहे रात में गोड़े दबाओ, हमका दिन बतावा तो, हाँ, दिन जैसे भी हम करे तो का गोड़ ना दबाओ, हमार गोड़ नहीं पिराता है, मैं नहीं ना ये सारी यह दिन देखे के रहा, यह दिन देखे के रहा, यह दिन देखे के रहा। तोका सबका हम का बताई? छनछना जिन अच्छा जाने। फालतू हमसे कपर कपर जिन करे, जा बनावा, रीना। बन्हना बनाए है, ओका लाई चला, मड़ावा गेहूं। तोका सबका बस वही लाग गया है। ले आ रखा। चला गेहूं, मड़ावा। चला। रोटिया का तू बनउबे का? जो अटवा सान के धरे ही। हम ना बनाऊ, हम खाना तू बनाऊ, हम बनाऊ। भात चुरत है। फालतू हमसे कपर कपर ना करा। भात चुरत है, का करी? आज हम खाना ना बनाऊ, देखी का खाते हैं। तू हो तो हाँ बेटवा, जो ने की साँड़ पैदा करे है। साँड़? एकी सोकी जब देखा तब घूम के तो गुटखा भरे। गुटखा तो हमारा खानदानी अटै। हमरे आजा दादा खाएन, परपाजा खाएन, अब हमहू सब खाते हैं। अरे खा खा मर जा। गुटखा खाए से ना हो, गुटखा एक सेहत के लिए हानिकारक चीज ना हुआ। गुटखा खाए से कबो एनर्जी। गुटखा के पर्ची में देखिया का लिखा रहा था पीछे? इससे जिंदगी बढ़ती है, वो वही लिखा रहा था। हाँ, तो ये भी बढ़त दिया, देखा था, मुँह देखा। 185 साल के है, अभी 20-15 साल और जी के जान ला 200। चली घरे अब, बहुत भैया, साला तो दूर गोड़े यार, मिली ना। तो गेहूं वहूं बांधे के है बाबू, ममका न होए यार, इतना टाइम हो गया, कहे रहे साला बांधे के है, बन्ना बनाए दे यार, देखे के पड़ी। चली तो घर पहुंचे वाला है, का होत है, बन्ना बनाए दे हैं। तोहन का लड़के खिलाओ ना होता, लड़के कब्बे से रोवत है। चुप रहा, समझा? या, या, आ, आ, के लाइन ना। आ गया, यार, साला। वाह, हमार लड़के अरे, रोवत है। तकलीफ हो गए यार, ये। जिम्मेदार नमस्ते। कौन जिम्मेदार? जिम्मेदार। अरे यार, तू बुढ़ऊ यार, बहुत परेशान करा था, पैरे लग गया। जिम्मेदार आ गया। जिम्मेदार आ गया, कहते चलो हम बांधे। ये यार। हाँ। ओए, हे या देखा। आ गया हाँ प्रभु। कसो बाबू, कै बन्ना बनाया? 145 आ गिन लेबे। 145? हाँ। आज रात में हम रगड़वा के आज हम चूतर लाल कर देते हैं। हमसे ना हो पाए, मनई के लिए हम पैसा दे देते हैं। लड़ी कमाए के आया है, कितना लेके आया है? तो ओसी ओसी का मतलब है, मनई जितना लगे उतना पैसा दे दे। लावा निकाला, हम वो दिन अबे खटत रही थी घरा में। दे, दे। निकाल के दे। खात के हाथ काम ना करबू, का बतावत क्या है? कहाँ? तो तू का करता है? हम आऊ चलते ही रहा, रोपब बाबू, देख ले हाँ अपन बेटवा। फालतू जिन बोले बे, दिन में घूमत रहा बे, तू छछुनवर की नहीं, लुक, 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 लुक। बुढ़ाऊ, थोड़ा होश से हो जा ना, तू जान ले, कोनो दिन निपटा ही दे, तू काम बहुत बोलत है तू। जिम्मेदार बन गया यार। आवा, जाए के हमरे बदले तू वोट मार ले, सही हो जाए। हाँ, ना, ये चला, बन्ना लाइक चलता ही, चला, कहाँ बात है, क्या है? कितना चलबे? घोड़ा से कि हाथी से? यहाँ साइकिल से चला, बहुत कितना चला। साइकिल से चले। अब और क्या? ये मलकिनो के लिए चला। नहीं, हम ना जाओ, हम खाना बनवत है, खाना जर जाए, लड़कियां रोवत है, खाना बनवत है। आज तू खाना जिन बनवा, चला मैं साथे बनना। हाँ। आज गोबरे खवाओ भी आने रहा समझा के। गोबर? हाँ, वो परोसत थारी में। रहा दे, गोबर ना खाए का। वाह। अब आई उल्टी होए वाली है हमरे यार। ले आ जाइए हमका। ए भैया, ऐसे जिन करा। अच्छा, तू जिन जा देवी, जा, तू घरे में खाना वाना बनावा। हम बनाओ भैया। हाँ, तब ठीक है, हमका दोबारा जिन कहा, खेते में लेके जाइए हमका। मेहरारू से भगवान हार गया, हम तो मनाई है। हाँ, तू चला यार, बुढ़ऊ, आओ, चलिए हम। ठीक है, ऐसे करे, अम्मा के दो बार, दो पाथर उठाए, मारे कपार से छितराई के रहा। हाँ। अरे भाई, कई टाका लगा? 132। यार, 132 टाका। जियत कैसे बुढ़ऊ? अरे जियत तो है, हवा खाए खाए। तोरे सबके चरचराए से का दिन निकल जाता है। चला। हम तो मनावत है, जल्दी चला जा। अरे देख ले, देख ले, देख ले, उल्टा बोलती तोरे सामने, खाली एकदम बोल रहा है। नहीं, होश से बोला करा। चुप्पे रहा। एक तो मुँह में गुटखा भरे रहा। चुप्पे रहा, दांत देखा पहले। अब भाई बन्ना निकाल के मारा, मूड खराब कर। साइकिल लेके आओ, चली। बतावत यह है। साइकिल, साइकिल। ये देखत यह मौसम इतना खराब है, पाथर गिर गया, क्या खाबू? तबे तक कहाँ रहा है? रंगललिया मनावत है का? रंगललिया ना, इन्हें बतावत यह कहीं, हाँ। घूमे गए रहन है। मौसम इतना खराब है, पाथर उथर गिर गया, साला एक गेहूं न बचे। बतावत यहाँ हमका भी नौटंकी आई के हियाँ। आवा साइकिल पकड़ा। जा रगड़ा। चलाओ, चली जाए। हम ना जाब। चल तू ना। हमका खाना बना। चलबू? नहीं। चलाओ, चली जाए। नहीं, रोटियां के सेकी? रोटिया एक तो है, तो रोटिया एक रोटी ना, पहाड़ हो गया। पहाड़ हो गया। जे 50 ठे एक दाम में खात है, हाँ? तब तो नहीं पूछते। बुढ़ापा मने तू रोटी खात है। बड़ा, दो ठे बड़ा खात है, वो घी ऐसे चुवत रहा है, चाय कहीं है। घी लगाए के जा कहीं, चुवत हमारे लड़कियां रोवत है यहाँ। बुढ़ाए जाओ, हड्डी मजबूत न रहे, तोहरे सबके लाठी से मार जान ले, हड्डी टूट गई एक तो। हाँ, मार तो का लाठी मार दे ही हमके। चला, अच्छा ना, हम गेहूं आ रात हो गई, अच्छा, बाजू जा, जा, दोनों जने यहाँ से चरचराना हमका ढेर के। काहे गरमात गया है इतना? ला बनाना ले, चल सही। पकड़ा, चला बैठा। हाँ, यहाँ है भाई की लड़ी कमाए के। जा, हाँ, यहाँ नेता चला भैया, हम खाना बनाई। बैठबे तब चली, क्यों ऐसे? हुआं आनी पानी आ गया, जल्दी बैठा, जल्दी बैठा, देर होती है यार। हाँ, चल। तू बैठे? भगा, भगा साइकिल। यार, ये तो बहुत सरली चलती है यार। अबे, आगे काहे ना जात है? साइकिलिया बहुत तगड़ी चलती है, लेकिन हम एक जगह खड़ा लागत है। ससुर का है, स्टैंडर्ड साइकिल उतारा? हाँ। स्टैंडर्ड उतारा। यार। हाँ? ऐसा ससुर का स्टैंडर्ड साइकिल ना उतारा। नहीं उतरा है, तब कहते साला इतना सरल कैसे चलत है? रुक जा, रुक जा, बैठे दे। चला, बैठा जल्दी। अरे यार, बुढ़ऊ कौन आदमी है ई? चली? चली? हाँ, देखे का जस पकड़े रहे। अरे यार, ये तो चली। अरे! यार, कैसे बैठा था यार? गिरा दे देता है। अरे यार, बाबू, फिर से बैठा जल्दी। अरे यार, हम बनाना ना लग जाब। बैठा ना यार, नियर हो जाए यार। बनाना ना लग जाब। बन्ना लग जाओ, तुम खेत देखे चलता का? तो बनाना बाद में लग जाए। खेत देखे चलबे का? नहीं, हमका लिए चल पहले। अच्छा, चाट ले आवा ना, पूरा ना। अच्छा, ठीक। चाट ले आवा। जल्दी आओ, बैठा ना। साले बुढ़ौती दां काम कराओ, मार मौसम इतना खराब है, देखत है। जल्दी बैठा यार, तू तो कान कैसे यहाँ एकदम लंठ आदमी है। चल, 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 जल्दी। चल, नहीं, आनी पानी आ गया, गबड़ा गए। चल, आओ तेज भगाओ। अरे निपुर गया, अरे उठा, टूट गया, गोड़, गोड़। ई बुढ़वा हमका जद गोड़वो। अरे, अरे, अरे। ई बुढ़वा सार हमका जिए न दे। अरे राम हो। अरे यार। यार। अबे बचा बे, तो गोड़ टूट गया है, लागत है। का भा? गोड़वा बे हमारे को। अरे यार बाबू, तुमको कहे आराम से। अरे उठा मेरे गोड़वा को। गुजरी कहाँ तू? अरे राम हो। इतना बड़ा नौटंकीबाज है, हमका जानता। गोड़वा हमारा। हाँ, अरे चला, चक्कर में बटोरा, अब चला। अब चला घरे लौट चला, सुबेरे चला बांधे। गेहूं सहूं उड़ गया, सारे खाया देवाल की माटी। कुछ ना उड़े यार, चला तू। हम पर आना तो नहीं ना ले भाई, सब फेंक फांक के चला, मोड़। आओ बैठा जल्दी यार। जाते ही अपन यहीं। अबे चल, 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 चल। अबे लौंडवा कहाँ गवा साला? फिर गवा कहाँ गाँव घूमे रे, सारे परेशान हो गए हैं। आज इनका ढोंड़ा लात धरी निपुरिन जिन है। आवा, आवा, जाए तो बताई थी हम। चली घरे बताई भाई इनका, आज हम निपोरिन देबे आज बुजरो का।